कहत ही, देखत है एतना सरवा कहे के यार घास कोयर उपार उपार लइ जाइत जाना। हाँ। तब भाई हमरे मेहररुआ भाई एकदम किच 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 फाने रहत, एक कवर खाए नाहीं देत, देखत है। हाँ, वो तो। हाँ, और तुहू, तोहरो घर बड़ी परेशानी का, तू आवत उपार है। हाँ। हाँ, के तोरे पापा भेजत होइहीं। हाँ। चला भाई, हमार तोहार यही है, वहाँ पहुँचे मेहररू कच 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 करे। हाँ। ई कहत ही, हाँ। काहे तू दुबरान जात है मजे के? का करी, दुबरान जात ही। अरे बचवा, केस माँ लड़कवा से पूछ ना आवत है। कम आवा? ये लड़कवा से का मने पूछ ना आवत है। ए, ये पूछत रहे, काहे दुबरान जात है एकदम? अच्छा, कुछ बताया ना, पूछत है तो? ना, ये कहत रहन भैया जानता है, घर बड़ी शासन चलत है। हाँ। तुरंते पढ़ के आई, जवन है बाबू, जवन है डंडा लेके खेदत हैं, जा घास उपार लिया। बाप, हमारा बड़ा मार लागत है बचवा। और देखा तो इतना बड़ा अंधेर होइ गवा बाटे। हाँ। जहाँ नहीं तहाँ निसार कइ देते हैं। अरे, जेकरा दिमाग ना रहे, उहे उ करे हैं। आई देखा तो निसार कइ देते हैं, नहीं बहन बिटिया आवत जात हैं यार। बहन बिटिया तो आवत हैं, जब सोचे वाले को गलत है बताओ ना। हमारे सब आवत जात है, हाँ, आवत है बेटवा, हम तो बूढ़ बुढ़ापा है। सही कहा, तो चलो हो, चल तो घरे। हाँ, चल तो करे भैया। हाँ। दुई बोरा तो अकेले उपारे, हाँ? हाँ, और का करे? अरे हमारे मोरी बपाई रे। चल, चल, घरे। हाँ, चला बेटवा, चल, चला। चला, मूत दे रे, मूत दे, मूत दे, चला, चला। चला। हाँ, मामा। अरे, अक्का, हम बाहरे बाहरे कुछ बात सुने हैं। का बात सुनू है? अरे, ये सुने हैं कि तोहर मेहररुआ पता ना रतिया कहीं कहाँ गोल होइ गई रही। अरे, के कहा हमार मेहररुआ गोल होइ गई रहा? सुने ऐसे बाहरे बाहरे। तू कहाँ सुन लहू? जहाँ सुई न जाए, वहीं फार जात है। बस रात में हमार पड़िया छोड़ा के चल गए फलाने को उखिम। अच्छा। पाए है तो के कहे तो है जवन है, मेहरारू भाग गए। हमार कनवा मतलब हानि फेल होइ गया रहा। अरे फेल होइ जाए तो ऐसे बोलबू तो कौनो मारही दुई लापटा तोहे, समझू? अरे। कान में तेल फेल डलवाइल कायदे ढंग से। अच्छा, चला बेटवा, हनी सुनम। अब बतावा, वो पड़िया कहत रहे, तो हमरे मेहररू सोच लू गायब होइ गया। अब ये सुने पद्दन बेटवा, हनी बहरे बहरे कि उनकर मेहररुआ कतौ गोल होइ गई। बहरे बहरे तोहरा एकदम बोला तू। अरे। चला। चला। कहत है मावा। हाँ बेटवा। कहत है मावा, हाँ। एक बात सुनू है। नाही सुनत ना बेटवा। हाँ? नाही सुनत ना। का बात की हो? हाँ, ना सुने, कता हो भाई हम। हैं, अरे हम सुने, उनके कोलाई की कुकुर बियान बे। हाँ बेटवा, बियान तो बा, बहुत कटही बा बेटवा। बड़ी कटही बे। बहुत कटही बा, अटाई है। हाँ, औसी बात के समर चलत जाए, नाहीं भाई जानता है। काट ले तो चल दे, सुई लागे। बोलने में कहाँ सुई लागत? हाथे में लागत है। अब हाथे में लागे लगा? हाँ। अरे यार, हाथे में सुई लागे लगा। और हम का? तब तो डॉक्टर के देख धोखा होइ गए। हाँ। कौन धोखा होइ गए? पहले बोर्डिंग सुई लगावत, नहीं बहाना बोर्डिंग टोई लेत रहेन। हाँ, हाँ। अब हाथे में लगावे लगा, हाँ। बड़ा उनके साथे नाइंसाफी होइ गई। हाँ, इंसाफी होइ गई। हाँ, सही बात है। सरकार बहुत बढ़िया कइ दे। हाँ, बेटा। 14 सुई बंद कर, नहीं तो 14 दाईं बोर्डिंग, 14 दाईं बोर्डिंग देखत रहन सारे। तब? हाँ? अब हाथे में जवन है लगाई लगा। सरकार बहुत बढ़िया नियम लगाई दिए। हाँ बेटवा, लगाई दिए। अरे अब तू सब देखा बतावा, तब मैं जानी थे, का जानी। अब यह तू जान ले, अगर कुमार लड़किन अगर कुकुर काट लेत रहा, हाँ। सारन ते खुशी होइ जात रहे। हाँ, हाँ, आज कुमार के हम बोड़री देख है। हाँ, बोड़री देख लेत रहा। देखबे, अब हाथ में देखी है। चला। ऊपर देखी है, देख। फद्दन बेटवा। का मावा? अरे कुछ सुना है? का मावा? अरे कुछ सुना ना है? नाही मावा, अभी सुनत नाही हम। रतिया माने घूर खोदान है। केकर? अरे, वही बगलिया परसवा में। अरे, तो कुछ मन निकला, कैसे खाए रतिया में ऐसे खोदेन है? हंडा निकला है। का बात की? हाँ, खूब बड़ा हंडा पितरी के। अच्छा यार, जब हमारी लागत सुबेरवा हम उठा रहे, हाँ। तो एक मिला गठिया के लेके जात रहा, लागत गिरे उरे रहा का थोड़ा बहुत। हम तो रतिये उठ जाए थे ना। हैं? 3 बजे उठ जाए यार, चलता का, हमहू सब देखी कि जाने का, दुई पैसा नहीं आ रही, बगल में जाए, भाई, हमरा सब नसीब जाग गया। चल, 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 चल। बोझवा हमार गिरे जात का? हमारा तो ना पर जात गिरे जात ना। ए, सरवा एकर लायक परेशान हम खूबई है। अब कहत ही, हाँ। ए, सरवा एकर बोझ हम यार। बनाई ले बेटवा, बर्तन बनाई ले। बनाई, कहत ही, हाँ। और कोनो बात सुनू है? नाही बेटवा, सुने तो नाही। अरे देखत हूँ वो उनके कोलई के। हाँ। भैंस बियान राजू। अच्छा। भैंस बियान है। आई पहले देखा इनकर अंधेर मावा। हाँ, हाँ। हमार भैंस एक दाईं बियान, हम पूरा गाँव भर सब जने के इनरी दिहे रहे। अरे जोर से बोला, कनवा ना सुनात। अरे अब सुनात बा, तब जानू। हाँ। ओकरे बाद अब उनकर भैंस बियान है, हाँ। त भाई कुल घरे देहन, हमार घर छाड़ देहन। अच्छा। का मतलब छाड़े ना? देखा, इनकर सही के चतुराई, हमार त लाइक खात गएन है। हाँ, तोहार खात निक लाग है। हाँ, वो आपन देत के बड़ा, हाँ, आपन देत है, तोहार छाड़ देहन है। छाड़ देहन, हम कहे चला। देखा, अरे, खियाल के रहा। खियाल का, सारे पागल हैं। हाँ, खियाल के रहा है। ऐसे ना करे चाहे। बात परे तो बात कहा है। हाँ, चला ठीक। और कुछ ना। का मावा? ए, सुना उना ना। उ कोलाई के भैंसिया के ना, हाँ। पता ना, पुछिया के कौन उपार ले गए। ए, का बात को, पुछियो उपार ले गए? हाँ, पुछिया उपार ले, कोलाई के भैंसिया के। ए, पुछियो उपारे का पान यार? अब का जानी बेटवा, हम सुने, तू ना सुनता का कुछ गाँव में? ना है, अब हम ना सुन, और पुछिया जानता कौनो दुश्मन काटे होई हो। वो ऐसा का था ले गए। पूछ उपारे का पाई ही हो। कहाँ कौनो बार और ना रहा हो, के जो हाँ, चला, चला। सही कहता है, चला। तोहार साथ बकवास सुन सुन हम पगला गया था। हाँ बेटवा। कहा था ही? हाँ। गाँव में ई सम्मत जानत हो, बड़ा बवाल चलत बे। हाँ, चलत होए बेटवा, हरे तू जानत होबे, मनसेधू घूमत टहरत, हम तो गोड़े हाथे मारी कतौ डोलता ही नाहीं बेटवा। हाँ। अरे गोड़ हाथ नाहीं काम कर, धंधे वालन बेटवा। तो का करी? अब बेटवा हम चलत हई अपने घरे, तू जा अपने घरे। हाँ? अरे सुना पहले हमार बतिये। हाँ। तब तोहार लड़कियन, तोहार आदमी मानत हन कि ना? का मानत है बेटवा? अरे कुछ कहे कहवाए मजा ना आइ बेटवा, हनी। काहे? कुछ ना आई हनी, या कही तब जाबा चारों ओरी हल्ला करबा, हनी बदनामी थोए है। ना आहे, कैसन बदनामी होए के था कि जेकरे ऊपर अगर विपद पड़े। जवन मार गरिया के देत हन रूखा सूखा बेटवा खाए के, कोने पुअरा सुअरा में घुसुर जाता है, सोए जाता है, का करी? इहा जानता हूँ, आज के लवंडन के, इहा का जनी काहे के नियम है, महतारी में पाई जात हन, मेहरारू पता न माई बाप के का जनी का भुला जाना तहा कुल बेटवा का बुढ़ापा से कहवावा तहा हनी आपन नान के ना कहते, नान के रही माई कैसे सेज पके अपने रोटी सोटी दे देथिन भैया, सोखा मोखा खाए के अपन हुई सोई जाइत पूरा, हुई सोई जाइत। का करबू? जा, रो सो मत। जा, रो बस, चला हम बाटी। चप्पल नाई बेटवा बाटे, चला। तो चप्पल दे देता हम एक आध। चला, चला, हम देवा देब चप्पल, चप्पल जानता हूँ। चला, ठीक, हम जाते ही घरे बेटवा। हाँ, जा, कौनो बात टेंशन चिन ले राजू, तू रो हो मत। चल भैया गोलू। हाँ, और टेंशन चिन लेवा करे कौनो बात के। हाँ, रोवा फोवा मत कर राजू, भगवान से मनावा बात है।